चलता है, घर्रा चलता है, ताके मारी। तोरे बे तेरी आंखें झुकी झुकी, तेरा चेहरा खिला खिला, बड़ा किस्मत वाले हो तुम, मुझ जैसे बेटा तुमको मिला। ससुर के नाती, तू हमका बहलावत यहाँ बे। निकला जल्दी जे हुआ। के है? निकला। अरे बहुत जोर से। का बा? ये कहती हो? अबे रुका, केउ गा है अंदर? कहाँ है? का बा? ये नंबर हम लगे, कहाँ तू जाता है? नंबर लगाए इतना देर खड़ा का करे यार तू? अरे हम जान रहे कि अंदर है यार, दरवाजा बंद रहा है। हाँ तो लखा। अरे रुक जा यार, हमरे ज्यादा तेज लाग है। खोपड़ी ना सनकावा सुबेरे सुबेरे, हम बता देता है भाई अब। अरे हमका जाए दे पहले ना, चला जाए बाद में। अरे तो खोले हम ना, हम जाता ही। पहले से नंबर हम लगाए ही ना। जा, चला जा बे, तो मामा मुड़ जा। हट, ये हमका जाए दे। भाई फिर भाई हम कह दे ने। ए माई समझा लो, दे दे भैया, तब सुबेरे सुबेरे। अरे यार, हमारा पेट ज्यादा गड़बड़ा है। जा, जा बाहर। अरे जाए दे, हट जा पहले हमका ना। हट बे, निकल बे। ना निकल। हाँ, यहाँ बहुत। खोल के देख लेकर पहले तू। अरे बंद रहा, हम जान रहे केहू गा है। केहू गा है तो? जा, हट। अरे यार, जाए दे, हम इनके घर। बैठे ना, बहे, बहे, मुड़े। अरे, एक माँ ये का समझा रहे ना भाई, अब जाने रहो मैं। का समझा लेंगे? टोटिये बंद कर देती तो का शौचाऊ हम करे रे। पनिया कैसे यार बनाया होता है? अब लफड़ा होई है। टंकी के पानी खतम होई है, कहाँ यार इतना? नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। ससुरे मोबाइल ये कैसे बंद कर लेते हैं यार, काम पड़ जाए। करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात। अरे मोबाइल ही ले बेकार ये, काम पड़ जाए आदमी के। हेलो। हेलो सरोजा। हाँ। कहाँ बाटू? किचनवा में। कहत ही केहू आहत ना आई बगल? नाही। लाउड स्पीकर तेज ना, मतलब तेज ना किया ना? नाही। ते किचन से बाहर निकला। हाँ, निकल गए। ऐसे घूम के दुआरे जा, दुआरे। हाँ, आई गए। पहुँच गयो दुआरे? हाँ। आरी बगल देखा, बाल्टी देखात होए काठी खाली। देखात तो ना बा। अरे देखबू, अरे ये बगलिया हमारे का मतलब देखा, वो देखात होए। हाँ, हाँ, देखाई गे। देखाई गे? हाँ। जा बाल्टी को उठाओ पहले। रुका जात है। हाँ, उठाए ले। उठाए ले हा, ओका बाल्टी ले जा नले पे। अच्छा। पहुँचू? जात ही। अरे, कितना दूर है तुम्हारा, जौन पहुँच ना पावत है? अरे, दुगरवा से नलको जाए में टाइम लागत है। अरे हाँ, 10 कोस दूर है ना नाला, बतावत है तू। हाँ, पहुँच गए। पानी भर ले ओकर। मशीन चलाए के कि हत्था से? मोटरिया चलाए के भर ले तू जल्दी। अच्छा, भर। भरू? हाँ, भर ले, बतावा। पानी जौन भरे यहाँ, आरी बगल देखा, केउ देखत न रहा, चुप्पे से पिछवारे लेके चली आवा। का होए पनिया? अरे तू तो पूछत है का होए पनिया, अंगूरे के पेड़ लगा है, वो झुरात है, पानी डाले के है। अच्छा, हम कहे का हुआ इतनी देर से। जल्दी लेके आवा। आवत। हाँ, रखत है। कहाँ बाटे? यार, नहरवा बाटे। अरे, हियाँ अंगूर के पेड़ लागा है? अरे, अंगूर के पेड़ का लगा है, पानी टंकी खतम होइ गया है ना। अबे, संझवे के भरे रहन, कैसे पानी खतम होइ गया? अब हमका का पता, हम देखत है टंकी में बैठ के। इतना चक्के में बोलावता, हम कहीं का भवा? पानी यही नहीं देता था एकदम। या धरे। जा। ये तुही हंसिया रखे रहे, पता नहीं कहाँ उछिन्न होइ जात है। सामानवा के पता ही नहीं लागत कतौ। ये तो दू ठी लौंडी है, उनका कौनो काम करे के जिन कहा। जहाँ देखा तहाँ नाचत रही हैं, आई हैं दोपहरे खाए पी के फिर से ला लिए यह बा। हियाँ घसोर के धरे हैं, अपने मन को होई यहाँ सारे सब। यह देखा, मेहरारू, लड़िका, बच्चा सारन को इनका घुमावे खोल ले ली है, गाड़ी लेके नाचत रही है हमू हमू। और इतना घाम लागता, छाहरे नहीं खड़ी करे गाड़ी। अरे लौंडे, कहाँ गए तो उन्हन? अगले सुबह का बा? पहले बताओ का भाई? गाड़ी है बाबू। और ऊपर का बा दिखाता है? घाम। घाम? हाँ। अरे तो एक जगह इठा बा खड़ी करे क्या? हम नहीं लेके रहे, लल्लू लेके रहे हैं। अरे तो का बात ही है इनका उनका? मतलब तू ना धस कर चाह रहे का? ले जात ही। ले जात ही। हमू सुन लिया, गाड़ी शहर रख के सीधा खेते में आओ जाती चरी काटे, चरी लेके आया हो का? चला आवत ही। कहाँ गई वे? अब हमका नहीं पता कहाँ हाँ। उनका समझा दे ना, ये भाई आवत है चरी काट के ना, तो उनका लतियाउब आज हम। अब उनका तू समझावे कि हम समझाई? अरे तो भाई अच्छे ढंग से समझाई था आज उनका, हम घबरा जिन, अपने मन को हो जा दोनों जने। ना ये चुप्पे रख गाड़ी। ले जात ही जा। तू चर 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 करत है। चला घूम आई, हाँ, चला घूम आई गड़वारा बाजार पिया, लइके मोटर कार पिया ना। हाँ, चला घूम आई, चला घूम आई गड़वारा बाजार पिया, लइके मोटर कार पिया ना। चल के घूमी बाजार लेब, कंगन औ हार, चल के घूमी बजार, लेब कंगन औ हार, टिकुली लेब जैसे, टिकुली लेब जैसे चंदा चमकदार, पिया लइके मोटर कार पिया ना। मैं कौनो इन्हन दुइनो में से एक्को मिली न देखानेन। कहे रहे कि आया चरी उठा ले चल्या। अब दुइनो सारे अपने मन क होइ गया हैं। अब वहीं चलित बताई आज हम। कसम की आइन देइत है आज हम। हम अटक के मरी, अपना छहरे में रहैं। बिछाए ले पलंगा सोवैं। मनई कहत एक लोटा पानी लेके चल, चली, लइ जाई, बाबू को देत आई। बाबू अटक के मरे। का जनी कै दिन हम खवाउब पियाउब। हमार जीव भी आइ के बाय घरे से। अरे मोरी माई हो। आय। देखा इनका, हम घामे में अटक के मरी, जेतने कहे रहे कि चलत ही चरी काटे, आइ उठा लाया ओका। ये सोवत ही हैं, धरित बताई इनका हम। का घर्रा चलता है, अटक के मरी। कौन बे तेरी आंखें झुकी झुकी, तेरा चेहरा खिला खिला, बड़ा किस्मत वाले हो तुम, मुझ जैसे बेटा तुमको मिला। ससुर के नाती, तू हमका बहलावत यहाँ बे। का बा बाबू? तोहका का बोल के गए रहे साले लेके हम? बताओ। खेते चरी लावे बिना। अरे तो का करे नहीं आया तू? लाग गए बहुत तेज। का लाग गए? खटिया में नींद। खटिया में नींद? मारब तड़ाक से फिर अब आई। ई बताओ लल्लू कहाँ बाटेन? लल्लू, ए बाटेन या। ए, हियाँ आओ। का बाबू? ई बताओ, तोहका कह रहे पानी पियाए दा, कितनी बेर होइ कहे? हाँ, तो पियावत जात ही। हम कहा कै दाँव पानी तय पे? पता ना, गिनत तो ना, दो तीन दाँव पे हो। दो तीन दाँव। और बेचारी खूंटा बन के मरे। अबहीं बाबू, तोहार बात सुने तो जाए बाल्टी उठाए के पानी पर जाते हैं पियावे बिना, सोचा इनका। अरे दोनों जनक देखत है, सरगई चला जाबे वैसे। पता कहाँ बा ओके? पता नहीं सा ना, मारब तड़ाक से भाई, हम कहा तो हमारा का मतलब, खूंटक बन्हा जानो रोका, चारा पानी पूछबे तबे तो बेचारी पायो। बाबू, ये सोवत रहत रहे, हम तो पानी पियावे बस जाते रहे हैं। इनका तो देखा, हमारा खुनवा खाओ नहीं जाता है। तू ससुर ना भाग ये से चुप्पे पानी पिया। बेशर्मी कटो कहे। मारे सारे जुब या ले हा। ससुर नाती, ई साला कहाँ का भाग के रह गया, बताई आज हम। आ जल्दी चला, एक लोटा पानी लाके दे हमका। भागत यहाँ बे तू। ससुर के नाती, एक लोटा पानी मंगाए, हियाँ आया सर गए तू साले लेके। बाबू, कमो जरूरी रहा है। अरे अबे तक ओलरी रहू ना जरूरी रहन कमवा। ई का बा कहते है का? ई पता ना ऐसन कान क्या है। ससुर के नाती तोहका हम हेंगाउब कौन दिन, घबरा जिन। बाबू। हाँ। भैंसी के पानी पियाई दिन। पिया दे? हाँ। और का छाहरे बान्हे कि नहीं? छाहरे ना बान्हे। छाहरे नहीं बान्हे? मन कहता है तुहिन का बजरी हम। छाहरे बान्हे ना कह रहे, पानी पिया कह रहे, पानी पिया दिन। अरे तब अहिने खेतवा गए तो कह रहे हम। मतलब जय काम बताई तय काम करबे तू? हाँ, तो एडवांस ना करब ना। एडवांस ना करबे, एडवांस खाबो जिन करा करा। बता देते ही तोहका। अरे बताओ, भैंस गोबरे में आया है, ऊ गोबर भैंसी में आया है। गोबर भैंसी में बहाई। ऊ गोबर घोड़े में बहाई कि नहीं दे? ना, जब हगे ना बहाउब कहाँ से? हगे नहीं ना? हाँ। चल लगाओ कोर। लगाओ जल्दी। का ससुर नाती मारी पनारा वनारा सब ओइस के धाई दी। इनका आज इनका खोलरी हम मारब उछिन्ने होइए, लगाओ जल्दी। ना जानी कब हमारे छुट्टी मिले है घरे से। बहुत दम लगावा तनी। हाँ, दम लगाओ तो बिना दमक बलाता है। बाबू, हिसे जल्दी जल्दी। खींचत ही। बाबू, ए बाबू, पानी पी ले। पनारा तोड़ के भाग लू, अकरे बर्तन हिलाए ते। बाबू, लोटा सब जूठा, का करी? अरे दुलहिन कह देते, मान देती। अब वो सोवत ही हैं, आराम करती हैं। सोवत यहाँ? ए, ससुर के नाती लइ जा, उनके पंखा लगा दे, बेना हाँका। वो हाथ दबा दे। और आराम मिला, सोवा होए। मजा करत जा कुल घर आओ। बाबू, पनिया पी ले ना, बहुत गरमान लगत है। पनिया पी ले, पनिया पीबे करब हम। ससुर के नाते हम भैंस होइ गया ही। भगोना में ले जा पानी। अब जवन रहा, वो हम लेके आए हैं। मारे हाँ नाक कटा लेबा लागत है हमारे। बाबू, देसी गुड़ लाई? तो भाई खींच दे, बिहो चाल ले। दे, मशीनिया उछर गई बाबू। ले के पकड़। आ चला जा, हमका आँख जिन दिखाना। बाबू, हम हैं का हमेशा बिगड़ते हैं, इनका काहे ना बिगड़ते हैं? अरे, हम काम ना करित? बड़ा काम करते हैं बाबू, उल्टा सीधा मोबाइल फंसावत हैं बस। मतलब हमसे बहसाव करता है बे तू? बाबू। हियाँ संधे निकल रहा बस तू, हमारा मूड जिन एकदम डिस्टर्ब करे। चल लगाओ। लगा दी रे, कहाँ बा? खत्म है? हाँ। हम का जानी कई दिन इनका खवाई पियाई, सारे अपने मन के भा हैं। अरे मुर्खा, कोई लगा भरवाई के अंदर ले चला जाए, रख दे। अरे राम, दुलहिन तई खनवा जल्दी लइके आवा, तोहरे लावा धोरे दुसंझक जूनी होइ जाए खाना बनाई के। या भूख लाग गया है तो। का बा, बरबरा के धइ देता है बाबू तू? अरे भूख लागी है, और किधर बरबरात है? भूख लाग गया तो निकारत कुछ टाइम लागत खाना के नाय। ले खा। ठंडा है पनिया? हाँ, ठंडा बा। आई रोटिया कहाँ धरे रहो, एकदम लकड़ी करे आ। दतवा हमार रह जाए। ए ललुआ। का बा? तै हियाँ बताओ। हाँ बाबू। जा, चला जा, हमार नाम बता के बीड़ी लेता बा। छोटकई लाऊँ बड़कई? छोटकई का होए, बड़ी लेके आया। ठीक है। को ए भगत? का बा? तहा सीढ़ी चाहत रहा यार। अरे यार, रोज रोज मांगत है कि बनवा ना पावत है सीढ़ी। अरे बनवाए लेबे यार। अब कौन तोका काम पड़ गया है? बाबू मगन नहीं काम है। चला ठीक है, बा लई ले, लेकिन जैसे बा वैसे हमका लाइ दे, हाँ। और काम चेंज कर देब का ओकर? अरे टूटा फाटे ना, हमार कहे के मतलब। अरे यार, बांसन के टूट फाट जित कहूँ हम जान के तोड़ फाड़ब ओका? कहाँ हमरे बंसवा बा, फिर चली खरीदी एक की बांस तो फिर लगाई ओमा। चला पहुँचाई देब। बाबू, ए बाबू। हाँ। हना ला सीढ़िया लाए ही। आय? सीढ़िया लाए ही। का करिए, का मुँह नम डाली हम? मुँहे में? हाँ। ई कहाँ जाए तोरे मुँहे में? अरे तोसी बहिर राम बीड़ी मंगाए रहे हम। बीड़ी मंगाए रहे? हाँ। तोसे जब ये पूछे छोटकई लाई कि बड़कई, तब तो कहा तू जा बड़कई लावा। पागल मारी, एक घंटा भर तो 10 वाला बंडल मंगाए रहे हम। हम ये सीढ़ी सुने हैं लेके आए ही। दिमाग तो है ना के बाबू। और सोवा दुनो जनी। सोवा। जब मन कहे तब। सोवा, आराम करें। आराम करा दाब के। हम तो कहते बाबू नालायक है, घरे निकाल दे आए। अरे निकाल देबे करब, ऐसे करिए तो का इनका रखब हम? ये बात नहीं कहा बाबू। एमे से मैं घर में लायक है, बाबू कहा सुनी था हमेशा। अरे कुल मिला के दुनो जने ऐसे यहाँ हमारा मूड ज्यादा जिस सरकार बता देता ही। बे यार, सोवत रहा तो फालतू जगाइन दी थी। अलैया धाय वाला चुप्पे। जा, ये पहुँचावा है हम। ना, गोदस मारा बात तो का भाई हम। कतो बाबू? ठोक दे मुड़वा मार, निपुर जाई हम। चरवैया रहा का कतो से? हाँ? चरवैया रहा का से? हाँ, हमका चाहिए खपरा छावाए। चार कवर खाना खाए, सोचे कि बीड़ी पाई जा, कुछ हाजमे हमार सेट हो जाए। बीड़ी बंद कर दे, पियब हम बता देते बाबू। खांसत पड़त रहा था, बीड़ी पीबे। बीड़ी अच्छी चीज ना बा, अब बंद कर दे अब। अब फिर हमसे जवाब करता है। अरे तो बीड़िया बंद कर दे, का बता दे बाबू। जा ससुर नाती, बीड़ियो बंद कर देब हम। जा, जा, अपने मन का रहा, टहरा। ठीक है भैया, दे ले, बीड़ी बंद कर दे। हाँ, जब बीड़ी पिए, वीडियो में दिखा दे तुरंत अब। चला जा, मूड ज्यादा जिन सनका, बता देता ही।